अरे मोरे बूढ़ा, काहे तो हमका छोड़ के चली गऊ मोरे बूढ़ा? हाँ, देखभाल के करे मोरे बूढ़ा, काहे के छोड़ के चली गऊ बूढ़ा? अरे मोरे माई रे माई, बाप रे बापा, हाथ में सिलेंडर बरे रोवत बाटे। ससुर जी का सोचत बाटे, बूढ़ा टपक गई। ए ससुर जी, सासू अम्मा ना वही। अरे ए ससुर जी, हमसे सासू अम्मा बरे नाहीं रोवत ही, सिलेंडर खतम होइ गया है, ओकरे बरे रोवत ही। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, ये हमार पतोहिया बताउबो ना भाई कि बूढ़ा हमारा ना वही सिलेंडर बरे रोवत ही। ए पतोहिया, अरे का जरूरत है सिलेंडर बरे रोवे का? अरे इतनी लकड़ी रखी बाटे, चूल्हा पर खाना दो चार 10 दिन महीना में बनाए खाए लिए जा। जब गैस वैस मिले लागे तो भराए उठे, फिर बनवा जाऊ गैस पर खाना। ए ससुर जी, हाँ, हमारे सबके बस का नहीं बाटे इतना इतना परानी के चूल्हा पर खाना बना के खवाई। हम तो ना बनाबे खाना वाना चूल्हा पे। अरे तो वह 10-15 महीने दिन के बाद बनाई लिया जा चूल्हा पर 2-4 10 दिन महीना खान, ओकरे बाद तो भराई जाए गैस। ये काहे बरे इतना परेशान है बाटू? ए ससुर जी, हमहू कबो चूल्हा पे खाना नाहीं बनाए बाटे, अपने घरे नाहीं बनाई ना हम यही बनाए पाबे, हम बताई देता बाटे। हाँ, जब गैस भराई दे हम बनाउब ना, नहीं हम जाते अपने नैहरे। जब गैस वैस मिले लागे तबे हम आउब, नहीं तबे अपने नैहरे बनाउब, हाँ, हम बताई देता बाटे। हे पतोहियो, जा तब, हाँ, जा, लेकिन लौट के आऊ जिन हमारे घरे। ठीक है ससुर जी, हम ना आउब लौट के। हमरे घरे का कौनो गैस वैस कमी बाटे? एक चुकी नहीं रहे, तो भराई उठत है। तो ये सब खान गरीब नहीं बाटन कि उनके सबके गैस लेके ना रहता है। हमारे घरे हमेशा गैस रहत है। हे ससुर जी, सही कहत हियाँ ललका जीजी, हमरे सब हियाँ गैस वैस कमी नाहीं बाटे। हमहू जाता ही अपने नैहरे, जब गैस वैस भराई उठे तो अउबे, जब भराई न जाए तबे हम आउब ना। हे पतोहियो घरे, तू सबके अपने अपने नैहरे चली जाबू, तो हमका के बनाई खवाई बुढ़ाई ना? और जानती न बाटू, हम चूल्हा पर खाना वाना नाहीं बनाए पाइत। हे ससुर जी, चाहे बनाए खा पावा, चाहे जिन बनाए खाए पावा, हम चूल्हा पर नाहीं बनाए खवाई पाउबे। हम जाते अपने नैहरे, जब गैस वैस भराई उठे तो अउबे। ए कलुआ, चल चलत हो मामा किहाँ तो। ठीक है मम्मी, हम चलब मामा किहाँ। अरे मम्मी, बाप रे बापा, ये तो लड़की देखी नहीं, अपने अपने नैहरे खसा गई है, चूल्हा पर खाना बनाए के ताई। बचे हम, हमहू ना, हमहू जाते अपने नैहरे, हमहू ना रहबे। नहीं, हमें तो बनाए के पड़े चूल्हा पर खाना। हे मोटका पतोहियो, तू जाती है अपने नैहरे? हे ससुर जी, जब लड़की देखी नहीं अपने अपने नैहरे चली गई, बनाए खाए ताई चूल्हा पे, तो हमहू अपने नैहरे जाता बाटे, हमहू ना रहबे। हे मोटका पतोहियो, ई तो भारत पाकिस्तान से झगड़ा होती बाटे, यही खातिर गैस के तंगइया एक आध दुई महीना, नहीं तो गैस मिले ही लागे। तो मोटका पतोहियो जिन जा नैहरे, जानती नहीं हम बुढ़ाई गए, आ चूल्हा पर खाना पीना कैसन बना के खाए पी पाउबे हम? भले रहो हमारा बच्चा, भले चली आऊ, बढ़िया करू चली आऊ। हे माई, भौजी हरे नाई देखा दिया, कहाँ बाटी? उनका नानी का का पूछती बाटू? चूल्हा पर खाना बनावे के ताई चली गई नैहरे अपने। हे बिटिया, धई दिया भी एगो, चला चली जंगल, तोड़ लाई लकड़ी, तो लकड़ी तोड़ के लाई तो फिर खाना वाना बनाए। माई हमारे इतना दूर से आवत ही, एक लोटा पानी नहीं पूछे हमारे ना, हमारे लड़कियों को ना वही रखा। कहा दिया चल जंगल तोड़ लाई लकड़ी। का हो बिटिया? कुछ नहीं माई, इहे कहत ही, इतना दूर से आवत ही, एक लोटा पानी आ खाना नहीं पूछू, आ जल्दी यहाँ जंगल लकड़ी तोड़े। अरे बिटिया, अबे खानवा ही नहीं बना बाटे तो कौन खानवा पानी पूछी? चला पहले जंगल से लकड़ी तोड़ ले आई तो फिर आई खाना पानी बनाई तो फिर दे खा। आइयो हमारा बच्चा, बहुत जोर तोहार मया लागी रही, भले चली आऊ। हे माई, अब तू ही बता, का हम अपने घरे कबो चूल्हा पर खाना बनाई है? जौन हुआ हम चूल्हा पर खाना बनाई? अरे बिटिया, छोटवारे रहू, बड़वार होए लागू, तब हम गैस ले आए हैं। तो हमेशा ये गैस रखी रहती रही, एक चुकत रही तो एक खरे बनत रहन, एक चुकत रही तो एक खरे बनत रहन है। तो कहाँ से तू चूल्हा पर खाना बनाए पाबू? हे बिटिया, चला, चला घर में बना दी खाना वाना, खाए वाली आराम करा। ठीक है माई। हे माई, अब हमारे बस का नहीं बाटे लकड़ी उकड़ी ले जाए घरे, इतना जोर थकाई लगे कुछ कहे के नहीं। जब से आई तब से लकड़ी ढोआवत ही बाटू। इतना तो काम हम अपने ससुरे में नहीं करत रहे जितना लकड़ी हियाँ ढोए डाए हम। हुआँ तो हमारे ससुर जी 2 कुंटल 3 कुंटल हमेशा खरीद के धरे रहत रहे ने। हमको सबको लकड़ी डगरी का तो बिना चुने जाए के नहीं जा पड़ता रहने। अबे तक तो ससुर बुराई करती रहू हमसे कि ससुर हमारे गैस ही नहीं बाटे, हमको चूल्हा पर खाना बनावे के पड़े, ई खातिर हम चली आए। अब हमरे हियाँ आई तो ससुर याद आवे लागतो का? हे माई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। हम ना जानत रहे कि हमका ही और चूल्हा पे खाना बनावे के पड़े। हम जाते ही अपने घरे, हमारे ससुर रोकत रहन कि जिन जा, लेकिन हम जबरदस्ती चली आए हैं। हे मम्मी, हमारा बहुत जोर थकाई लाग गए बाटे। जब से आई नानी हमसे लकड़ी ढोआ ढोआ हमको थकाई लाग गए। अब हम और लकड़ी उकड़ी न ढोब। हाँ, हमारे दादा हमको तो कितना मया आता रहे ने, नानी ना मया आती। हे कल्लू बेटा, चला, चला जाए अपने घरे। जाती नहीं जाती आता, के रोकाई ना बता के जिन जा। ना हुआ, तो तोका बैठा के खवाए। जब लकड़ी डगरी ना बिनबू चुनबू, तो इतना हमारे पैसा थोड़ी है कि हम गैस भरा के तोका बनाउब खवाउब। माई हमार गैसी ला बैठ के खाना हमका बनवे ना देती, हमका बनवे दियत होए। सोचत है कि हमार गैसिया खतम कइ देइहैं। जब से आए ही, इहे दाल भात और आलू के सब्जी दोनों टेमी इहे बनत बाटे, और कुछ नहीं बनता कि नीक नोहर बनत होए। हम तो सोचे रहे जात ही माई हियाँ अपने, आराम से नीक नीक बनाउब खाब गैसी पर। माई तो हमार गैसी पर हमका खनवे नहीं बनवे दियत, अपने बैठी जात बनवत। ऐसे तो बढ़िया हम अपने ससुरवा में ठीक रहे है, भले गैस ना रही, दो चार दिन महीना चूल्हे पे बनवे के पड़ते, लेकिन हर किस्म का खाना बनत रहन हमरे घरे। कबो पूड़ी सब्जी, कबो मटर पनीर, कबो छोला पूड़ी, कबो मुर्गा उर्गा, सब चीज बनत रहन रिकिम रिकिम के। लेकिन जब से हियाँ आए ही, ये दाल भात आ ये आलू प्याज के सब्जी दोनों टेमी। हे बिटिया, तोहका का भवा? माई, अपने गैस वैस नाई है का, जौन हमका खाना नाई बनवाई दिया तू? हे बिटिया, गैस वैस सब यह है अपने। हम सोचित है कि दाल भात और सब्जी बनाई जाई, जल्दी होइ जात है, और हमार गैसियो बची रहे। का कहथिन, जनथिन यहाँ गैस वैस मिलत नाई बाटे जल्दी, 1 घंटा 2 घंटा लाइन लगाए रहा तो कतौ गैस मिलत है, यही खातिर तोहका नाई बनवाई देइत। हे माई, हम जाते ही अपने घरे, भले हमरे घरे चूल्हा पर खाना बनावे के पड़े, हम बनाई लेबै, लेकिन अब हम ये ना रहब, हम जाते ही अपने घरे। अरे ससुर जी, हमका सबका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। जान रोकत रहा, हम तो अपने मन का चली गए। अरे ससुर जी, हमका माफ कइ दिया, हम चूल्हा बनवे खाना ताई चली गए नैहरे, हम कबो नहीं करबे ससुर जी, माफ कइ दिया। रोकत रहे कि पतोहिया घरे जाए दिन, हम बुढ़ापा मनई कैसे बनाउब खाब, लेकिन एक्को जनी मानू नाही, काहे रहो हम जाब अपने नैहरे, तो अब का ले आई यहाँ हियाँ, जाए अपने अपने नैहरे। अरे ससुर जी, तोरे गोड़े गिरत बाटे, माफ कइ दिया हमका सबका, अब कबो न जाबे अपने घरे। ए ससुर जी, हम तोरे गोड़े गिरत बाटे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई ससुर जी, माफ कइ दिया, आज के बाद कबो न जाब अपने नैहरे। नौकरानी, ला आवा इनका सब तनी दे दिया पानी वानी पिए का, अपने घरे तो पानी वानी पिए का पाए ना होइहैं, खदेर उठी होइहैं वैसने बासिन मोहे। अरे माई, माई, बाप रे बापा, नौकरानी? कब से ससुर जी नौकरानी रख लेहन? अरे देखिया, लागत है अपना सब केहू गा रहे हैं, यही खातिर ससुर जी नौकरानी रख लेहन, चूल्हा पर खाना वाना बना के खवावे के ताई। चलो बढ़िया बाटे, अब अपना सबका खाना ना बनावे के पड़े, चूल्हा पर बना बनावा मिले। ले ससुर जी, ला आई पानी। अरे बाप रे बापा, ई का देखत बाटे हम? बड़की जिज्जी तो अपने नैहरे गई रही, बड़की जिज्जी कब आई गई? का करे दखिनाही, ऐसे मोबाइल का लखत बाटे, भूत ऊत देख ले का ते? अरे नाही ललका जिज्जी, भूत ऊत ना देख लेन, पिछवा अपने देखा के खड़ा बाटे। अरे बड़की जिज्जी, तू तो नैहरे गए, तू कब आई हो? हे ललका दखिनहा, हम नैहरे ना गए रहे हैं, ससुर जी बहुत चरौरी करे लागे ने, रोवासा हो गए रहने, यही खातिर हम ना गए नैहरे। हम कहे अगर हम नैहरे चली जाबे तो ससुर जी का खइहैं, का बनइहैं, यही खातिर हम ना गए। जानती है ललका दखिनहा, अब जानती नहीं हमरे मतारी बाप नहीं बाटेन, हम ई खातिर नहीं गए नैहरे। हम कहे जैसे वो मतारी बाप वैसे ससुर जी हमार मतारी बाप, हमें नहीं बनाउब खवाउब चूल्हा पे। लेकिन हम जानती है दखिनहा, ललका, जब से तू सब केहू गऊ हो, कब्बो नहीं चूल्हा पे खाना बनाए, गैसिन पे खाना बनाई थे रोज हम, ससुर जी वही दिन भरा के ले आए हैं। अरे माई रे माई, बाप रे बापा, हम सब ना के अपने अपने नैहरे भाग के गए चूल्हा पे खाना बनवे के ताई। बड़किन जिज्जी तो भले रही, अपन ये मजे से गैस पे खाना बना के खाती रही।